का बे? हाँ। मरचवा कहाँ लेके आए ससुर के नाती? तो खा ली यार, मुँहना ओठवा सब परपराए लाग पूरा। सुबेरे देखे कतो और परपराए। हाँ, भगवान, दिन खराब चला गा। ई उर्द फैलावा, एक दिन कहे उर्द एक दाल बनाई दे, ई हमका लागत हमरे माइन फैलाए हैं ई। माई हमका लागत दाल ओल हमका बनवे बिना दिही नाय। चला जाए दे, ना दिही कौनो बात नाई ना। ए भक्तिन, भक्तिन, आवा। का बाटे? इहे पहले मोबाइल जा चार्ज लगावा। लाइट ना आए बा। लाइट ना, जनरेटर चालू कइ ले। जनरेटर हम चालू कइ लेबे। चार हाथ एकदम मुँह लंबा लंबा चला था, जनरेटर ना चालू कर पाबू। ढेर के जिन बोला अब, तोरो चलत है। तोहरो चलत कहि के। चला रात जौन हो गोझ ओझ खाए पानी पी देता है पहले। जा पहले सूजी मैदा लेके आओ, कहाँ पे गोझे बनाए यही। हम कहाँ से सूजी लेके आई? जौन कमाए गए रहा, कहा तो कमाए के आउब तो लउबे जाब। अरे बाबू, जहाँ भेज देन हुआ दोनों पार्टी मार होइए, बच गए ना, हम हुले जी तो कहा सरिये में जाके बैठा रहे। तू जहाँ जात है, इहे होत पनौतिहा त हइये अहा तू। हम पनौतिहा ही? और का? जहाँ जात है कुल झगड़े त करत है। एक बात बता देते, जौन बारात लेके रहे, ओकर बियाह पे ऊपर जिन जाओ, हम बता देते ही। काहे के ना जाई? बारातू लेके गए रहा, तबो झगड़ा कइले रहा है। ई पनौतिया और झगड़ा वाला शब्द जौन हमका कहो, एक शब्द आपन वापस ले ले तू। ना लेबे। काहे दिन ले लिया? कहा तही ना लेबे, का करबे ना लेब तो? ना लेबू? ना लेब। ना लेबू? कहा तही ना लेब। हाँ, तो ना लेबू तो 1 घंटा समय देते, सोच विचार लू तो आपन वापस ले लू ई बात। वापस ले लू कह के। बहुत ज्यादा तू बनत है। अबे आया, उहाँ वैसे घूम के लौट के आया, अबे हमन का नखरा देखावत है तू। नखरा तोहका ना देखाई, त केका देखाई, यही गाँव में देखाई कुल। कमात होत त नखरा तोहार देखित। गन घूम के वैसे लौट गयन, कमातो ना, इनके हम नखरो देखी। कामे ना लाए तो का करी, का तो रहे फंटी संटी सब लगी। हम कहे का कथी, हुआं प्लास्टर होए, बकायदे कमरा बने, हुआं दोनों पार्टी मार होइ गया, बच गया ना, हुला जाई भागे कौन उतरा। भागे, चला तू भाग के चला आया, उहे बहुत है। मतलब हम बच गए तो है, ई देखी ना जाती हम, कि हम बच के चला आए। नहीं, बच गया, भले बच गया। तो हर एक दिन आए हैं यहाँ हमसे लड़े, पैसा लेके ना आए हैं, वो बे आए हैं गोझिया खाए यहाँ। पैसा ना ले यहाँ, चली है। ओ, का तही? हाँ। अपने उनका मरे सड़ुआइनिया कह दे रिचार्ज करा दे मोबाइल में तो। अच्छा, सड़ुआइनिया तोहरे मोबाइल में रिचार्ज करा, उल्टा रिवाज चले लाग। मतलब उ दिन भुलाई हैं, हम साइकिल बैठा के आगे डंडा घुमाई हम, खवाई चाट चाउमीन हम, अब ओकरे बाद अब रिचार्ज करे कहा थे, कहा थे यही उल्टा रिवाज चलता है। तो कहाँ से वो कह देई है, का कमाती हैं का? कमाती हैं, बतावती हैं, रखे रहती। रखे रहत ही। कमाए कहा जिन सड़ुआइनी से रिचार्ज करई हैं, इहे सहूर बा इनके। हमार मुड़वा एकदम पाका जिन कह जावा तू। पाका का होइ जाता, जा चिराई ल्या, इलाज कराई ल्या। तुम्हारे हमार खोपड़ी खराब होइ जाती है, घरे में आए हमारे यहाँ नाच नचाए दे हमका तू। हम नाच नचाए दे, तू हमका नचाए दे यहाँ। कमा धमा कहा जिन पैसा बस गए। कै ठुमका लगाऊ तू? ठुमका लगाऊ, बस वो ठुमका लगाऊ, बाकी रह गया है, सब तू कराऊ ले है यहाँ। सार नहीं क्या, मुँह तो ऐसन चला जैसन इंजन के नाजुल पंप। तोहरो तो ऐसे चलत का, तोहर ओसी कम चलत का? मैं ओसी कम चलत का, कई के? बहुत ज्यादा ऐंठे लागे आजकल। ऐंठत ना है ना, बतावत यार, जब तू हमका बोलबू, तू गावत ही पनौती है, हम झगड़ा करत है। और का कही, जब जहाँ जात हूँ झगड़े होत तो। झगड़ा होत है। आपन ले रहा, हम जाते घूमे टहरे। जाते ना। अब खोपड़ी ना रही, ये दे दे हम। हमरो खोपड़ी खराब हो। हाँ, तो बता देता ही। चला जाए अब हियाँ से मार के। चला जाए। हाँ, यहाँ घूम के बैठे हम कर हियाँ। और रमेश, कैसे है? बड़ा टेंशन में बैठा है। देवाल बने ना दिस, हमार मूड खराब है। सही कहत है यार, एकदम। बस लगन के इंतजार करत ही, इनका हम मारब गिराए के। काहे बिना? अब केहू शादी बियाह में तो डीजे पे डांस करत हैं जरूर। ई तो बात तो सही कहत है। अब बढ़िया लेब 70 रुपये वाली पाउच, हाँ। उहे पी के वही हम मारब इनका गिराए, गोड़ो हाथो टूटिए। सही कहत, मुल जानता है, एक बात और सुना। हाँ। अपनो ना दो चार 10 लौंडा इकट्ठा करा और तब मरो, नहीं तोहरे ऊपर शंका करी। कहत तो सही है यार। जानता है? इनका मारब तब अब हम। मारे, ओकरे बाद तू छोड़ाऊ तो रहा। अरे नाहीं, छोड़ दे। छोड़ाऊ का है? अरे यार, तोहरे ऊपर शंका न करिहें। ना है, कुछ ना है। अच्छा, कभी मोबाइल एक गिरा पाए वहाँ होई। कहाँ देखी? देखा के का आते यार, तू गाँव में जात रहत है, दई दे है। हाँ, देखा, पूछा। हम केहू खिए जाइत ना, यही है। हाँ यार, चला ठीक है, जानता है, केउ मिलिहै, पूछ लेब गौना में हम। चला ठीक है, जा। ठीक है। और सूरज, का हाल है? ठीक है। और बस कैसे चले? बस ऐसने आए हैं यार। रमेश मिल गया रस्तवा में। अच्छा। और ध्यान दे ना, तो कम मारे पूरा प्लानिंग सेट किया। अच्छा। हाँ, हिसाबे से रहा। हिसाब से रहबे? हाँ। अरे यार, का रास्ता बिरस्ता मार देंगे का? तो भी पाए सकत हैं, तो का मार सकत हैं। एक चीज और ध्यान से सुन लिया। बतावा। वो अपनो नंबर ये दूसरे से मरवाएंगे। ई साला हमका पता रहा ही हाथ आए में पिचाल करे में, दोगला साले बदतमीज। मिलिहैं त इनका हम खूनब करे रे नहू का। हमका पहिले शक रहा है। अच्छा, प्लानिंग बनावत हा। एकदम पूरी प्लानिंग बना, एकदम तू होशियार रहा। हाँ यार, सतर्क रहे न पड़े। नहीं जानता है कभी भी तोहरे साथे हो सकत दुर्घटना। चला ठीक है, इतनी बात बताए देहा यार, बहुत बढ़िया काम करे तू। मूल हमारे नाम नहीं आवे के चाहिए। हाँ यार, ना आए तोहार नाम। ठीक है, चली हम। हाँ जा, हम जाते ही पानी भरे। चला ठीक। इहे जगह ठीक है, फोन करी त महेशो के बोलाई। हेलो। महेश। हाँ रमेश। सूरज के लिया कि भुल्लूर बगिया में ही आवा। मुले यार, तोसे उनसे यार दुश्मनी बाटे यार, कैसे लिया जाई यार? अरे यार, उनका कैसो मना के लिया है, हमारे दुनिया के समझौता है आज। यार माने तो ना यार, जैसे कहा। लिया के आवा, हम बतावत है। चला ठीक है, देखा चरौरी बिनती हम करत है। हाँ, साथे आवा जल्दी। ठीक है। ठीक है। और सूरज? बढ़िया है भाई। रमेश यार फोन करे रहेन हैं। तो का करी? समझौता उमझौता कहत हैं यार। समझौता कहत हैं? हाँ। हमका लागत है यार, कोनो चालबाजी नहीं करता है यार। अहे तो यार, हमरो दिमाग लागत है, जानता है। चला, लाठी उठी लेके चला। लाठी लेके चली? हाँ। यार, कहत हा भाई, समझौता बिना यार बोलावत हा, तो यार लाठी लेके का करे? मान ले, चोराए कोनो चीज रखे होए तो दिमाग लगावा तू अपन। सही कहत हा यार। मान ले, निहत्था चले और रखे रहन, पीट दीस तो का करबे? लठिया लाई लेते है, लेकिन चलउबे तू ही ना हमरी तरफ। हाँ यार, टेंशन ना ले। चला ठीक है। ले ले। सही है, चला। अरे, हियाँ क्यों ना आए ना? यहीं यार मिले कहे रहेन यार भैया। तू सारे झूठा। अब बहुत झूठ बोल ना सकी। आ ये पिचाली सारे तू, हाँ? एक बात बताई, पहले हुआँ से हाथ हटावा। पहले तू कॉलर छोड़ा। ना छोड़ब यार। अपने दुइ जने के बीच में इहे झगड़ा लगवाए है। कौन सबूत है तोरे पास? सबूत है यार, रिकॉर्डिंग ले सुना। पूरे गांव में ये झगड़ा लगाए है। ठीक है। और बस कैसे चले? बस ऐसने आए हैं यार। रमेश मिल गया रस्तवा में। अच्छा। ध्यान देना है तो हमारी पूरा प्लानिंग है। सुन ले है? कहाँ से पाए रिकॉर्डिंग है यार? पहले मोबाइल जोन दे रहे ले है। हाँ। हे मुला मोबाइल ओका। ई मोबाइल हमरे अटे, हम फोन लगाए के तोहका हम दे रहे हैं। अच्छा। का रे, 10 साल से हमार दुइ जने के दुश्मनी चली आवत है, हमसे जानता ही कि जौन आटे वैसन होता है, आए? जो रोड किनारे जमीन लिखवाए रहे ना, हाँ। ये हमका एक बताए रहा, पर मतलब उ दरखास्त दे दे। का रे पिचाली, अरे। बहुत पिचाली है साले। ससुर के नाती। गाँव रोडो ही वजह से ना बनता है। नहीं भैया, हम ना करब। मार सारे, सारे ने। हट, ना करबे साले। भाग जे साले, नहीं तो तोड़ जाऊ हम। हमका तू मारे है दोनों जने, तो ये परिवार फूटन डाल देब हम। ई साला परिवार फूटन डाले के बात करता है। पकड़े सर, मारा। देख ले, हाँ। रुक तो का बताई हम। जा रे साले को कोई स्पीड ज्यादा है। हाँ यार। गजब यार, अपने परिवार फूटन डाल दिए रहा। हम जनते न रहे सारे किस तरह बा। ई जो रोड देखत है, हाँ। ई पक्की पास भरा सारे, इहे रोकवाए रहा। इतना पिचाली है यार। पूरे गांव में इहे झगड़ा लगवाए है। आओ चला। चला। ले मामा समोसवा। लेकिन इतना समोसा खा लेबा तू? अरे यार, खा लेब न तो का करब यार, तोरे मामी अइसन हमार जीव उबियाइ लेहे हैं, का करी, खोपड़ी हमार अइसन खराब है। लेकिन मामा, डॉक्टर तोका बाहर की चीज खाए मना के यहाँ। तो कहाँ बाहर की चीज खात ही? तो ई का खात है? हाँ, तो हम मैदा छोड़ के अंते कह देते, आलू वालू खा चलते ही है। यार, तू हियाँ बैठे, हम तोरे घरे गए रहे हैं। का कर हमरे घरे गए हैं? वह जौन कमो के रहे, वह पैसवा दे के रहे, गए रहे, आधा घंटा रहे, भौजी से बतलाने हैं। बताए झगड़ा के कि हम गए हाथ हम आए हैं मुँह। वो माई में से सब नहीं होगी, जैसे गाँव के आई हैं। का करे गए हैं? वह जौन कमो के रहे, हमके पैसवा यार दे दी। लाओ जा। अबहीं ना ली नहीं। हाँ। घर आए के ले ले है यार। हम आए घरे पैसा ले अबे यार। हाँ। ये जानता है? हाँ। कमो करे हुए। हम काम हम ना कह पाऊ, बता देते ही। समझौता हो गया है यार। नहीं, हम कनवा अपन बुला ही ले। यह समोसा बड़ा मस्त है यार, कहाँ से लाया है? कहाँ से लाए, कतौ से लाए, जैसे मतलब का है तू का बतावत है? का बे? हाँ। मरचवा कहाँ लेके आए ससुर के नाती? तो खा ली यार, मुहना ओठवा सब परपराए लाग पूरा। सुबेरे देखे कतौ और परपराए। हियाँ उठ जा तू, भाग जा, हियाँ हट जा। समोसा खाता, उल्टा सीधा बोलतो वहाँ। चल हियाँ भाग चल। चल।